चाहे छूटी घर, चाहे छूटी परिवार, कबहू टूटे ना पीरितिया के डोरे हो राम। का हो, का खटियावा बैठे बैठे खटियावा कर तूरत रहत हो? काव करी, तनिको आरामो न करी? आराम किहो बाद मा, पहिले हम्मे लइके चलो बजारे। का करे जाबू बजारे? चाट चाउमीन खाए? घर मा खाना वाना नाहीं बना है? दहिजरू क पूत नहीं के, जे बजरिया जात है ते चाटे चाउमीन खाए जात है, और कौनो कामे खाती नाहीं जात। अरे तीज आए बाय, हमें सामान लेक बाय। काव मोटका, सबके देखी दाखा तूहू करत हियो, वह तीज आए बाटे, जौन चलनिया मुँहा देखा जात है। तुहे इहो नाहीं पता है कि एका करवा चौथ कहा जात है कि एका तीज कहा जात है? अरे हम यह तीज के बात करीत है, एका माता पार्वती जी शंकर जी के पूजा किहे रही और यमहा मेहरारू अपने मर्दे के पूजा करत ही। मोटका, एकर मतलब तू हमार पूजा करबू? खाली पूजवे नाहीं करब, तहार आरतियो उतारब। मोटका, कौने आरती के बात करत हियो? जौन आरती सुबह उठ हमार करत हियो, वही आरती के बात करत हियो? नाही, नाही, उ आरती के बात नाही करित है। जौन थरिया से आरती उतारा जात है, हम ओकर बात करित है। अच्छा, अच्छा, ठीक है, हम तो कुछ और समझ लेहे रहेन। मोटका, पैसा वैसा लेहे आयु कि बजरिया वैसे चलत हियो? पैसा कौड़ी हम सब ले लेहे हई, खाली तू हमें बजरिया ले चलो। जाए से पहिले मोटका ई बताए दियो, तू हम्मे सही में हमार थरिया वाला आरतिया करबू? दहिजरू क नाती, जो हम्मे बजरिया ले जाए मा आनी कानी करबो, ई वाली आरतिया तो तहार अब्बे उतार दियब और थरिया वाली बाद मा उतारब। कि तो हम्मे सीधे सीधे लइके चलो, एक्के बतिया तुहे बार बार समझावे के परत है, एक दाई बोले में नाहीं समझ में आवत। अच्छा चलो मोटका चलो। यतरा देरी होई गए हमरे बेटउआ पतोहिया के बजारे गए, अबहीं आवत नाई है। लागत बाय हमें कि पूरा बजरिया लइके आवत हैं। जाई दुआरिया पर देखी उनकी दोनों जने आवत है कि नाही। तू तो सड़िया ले आयो तीन फाल के, तीज त्योहार के नाय। जो तू सड़िया ना ले आओ तो तुहका जौना ना परोसिन, जो तू सड़िया ना ले आओ तो तुहका जौना ना परोसिन। लाखा नेगरिया देतिन ललकार के, तीज त्योहार के नाय। तू तो सड़िया ले आयो तीन फाल के, तीज त्योहार के नाय। उतर साइकिली पर से उतर, खाए खाए मोट के भैंस से भय हयू, साइकिलिया नाहीं खींच पाइत हई हम, ऊपर से हमहीं के लगाए लगाए गाना गावत हियू। हम तुहे लगाई के काहे गनवा गाई, जब गनवे वैसे बाटे। अब कहो, तू एक ठो मेहरारू नाहीं संभाल पावत हो, बिहान का दुई ठो बाल बच्चे होइहैं, तो उन्हें कैसे संभरबो? लड़के पड़के होइ जइहैं, तो उन्हें बैठाए के साइकिलिया चलाए लियब, लेकिन गाय भैंस का बैठाए के नाहीं चलाए पाई। कहो मोटका, 5000 के तू साड़ी ले लिहू, चूड़िया, बिंदी, क्रीम, पाउडर, शीशा, कंघी ले लिहू, और जौन पैसवा बचा, तौन चाट चाउमीन खाए लिहू, लेकिन इतना समनवा का करबू मोटका? पूजवा में इतना सामान तो लगबे करे, तब्बे तो मेहरारू मर्दे का आरती उतरी है। अच्छा उतरो साइकिलिया पर से और जल्दी चलो घरा, नाही तो अम्मा हमरे दोनों जने का आरती उतारे लगिहैं। अब हम थकी गए हन, साइकिलिया तू चलाऊ। दहिजरू क नाती, मर्दे बैठाई के मेहरारू साइकिल चलावत है, कहूँ मेहरारू नाई मर्दे के बैठाई के चलौती। वका तो हमहू जानित है कि मर्दे बैठाई के मेहरारू साइकिल चलावत है, लेकिन का करी हम, तुहे भैंस का बैठाई के खींचिन नाई पाइत है। अच्छा, एक काम करो, अगवा अगवा हम चलित हई, पिछवा तू साइकिल लइके आओ। हम्मे तो लागत है कि भगवान तुहे भूल से मर्द बनाए दीन है, तुहे तो मेहरारू बनावे के रहा। ठीक से कुल समनवा देख लो मोटका, अक्को समनवा बजरिया में तो नाई छूट बा? हम बजरिया में कुल समनवा ठीक से देख देख ही रखेन है झोरवा महिया, अक्को सामान नाई छूट बा, कुल सामान बा। काव मोटका, आवे में काहे इतना देर कई दिहू? का करी अम्मा, इतना जौन सामनवा लिएक रहा। कौन कौन सामान लेहे है दुलहिन? कुल सामान ले लेहे है अम्मा, साड़ी, चूड़ी, बिंदी, शीशा, कंघी, क्रीम, मेहंदी, तिजिया में जितना सामान लागत है, उतना सामान कुल ले लेहे है, अक्को नहीं छूट बा। तनका ई बताओ, दखिनहा खरती काव काव लाए हयू? काव दखिनहा खरती ले आई? समनवा अपना खरती लिए गए रहन कि दखिनहा खरती? अच्छा ई बताओ, घरा में तू अकेले पतोह है, वह नाई बाटी? घरा में दूनो पतोह तोहार हुए, लेकिन समनवा हम अपनेन खरती लाए है, वनके खरती नाही। वहू चली जाए अपने मर्द के साथे, हम घरा भरे के ठेका लेहे है कि हमही सबका सामान लाई? दखिनहा, ए दखिनहा, तनका यहाँ आओ तो। काव कहिउ अम्मा? तू तो जनतिन हयू कि तोरे दूनो जनी तीज भूखी रहत हिउ, तो जौन समनवा मोटका लइके आए हैं, वही मा से आधा तू लइ लियो, आधा वह लइ लिहे। कहो अम्मा, ई कुल समनवा हम अपने खरती लइके आए हई, कैसे तू आधा आधा देबू? अरे दुलहिन, तोहरे दूनो जनी देवरान जेठानी हुओ, जब एन्हे खरती समनवा नाई लाए हयू, तो आधा आधा तो देही के पड़े। अम्मा, हमार मेहररुआ अपने खरती सामान लेके आए बाय, तो कैसे अब हमा से आधा दिए कहत हिउ? अम्मा हो, चुड़ियावा एक्के दर्जन लेहे हई। यमहा का है दुलहिन, छह चुड़िया तू पहिर लिहू, छह चुड़िया वह पहिर लिया है। चुड़ियावा तो छह छह ठू पहिर लियब अम्मा, लेकिन सड़िया का करबू? सड़िया तो हम एक्के ठू लेहे हई। यमहा का है, लाओ दियो सड़िया हमें, वही महिया दुई फाल कइ दी, आधा तू पहिर लियो, आधा वह पहिर लिहे।